अब रउआ ससुर के नाते तुमका बताई था। नौटंकी परेशान कइ के रखिस है। चल। सार दिन चढ़ आवा है ई, और सार फरुहो नाई ठीक है, लाओ का सही कइ ली तब चली। अब आज सब खेत ओत गोड़ गाड़ के सब बराबर कर देबे, सब बढ़िया है, सब फरुहा बनाए ली तब चली। काम बहुत बाकी है, आज सब काम निपटाए लेबे। हाँ, ई लौंडवा कहाँ है? लौंडवा लागत है अभी जागा नाई है। सार दोपहर 12 बज गए हैं और सार अभी परा सोवत है। अब्बे का हम बताई थे सारे के हम। कहीं आए ली तनी, इनके गांड पे लात मार के इनका जगाई थे, रुक जाओ। अब तो सही होइगा। गोबरा, ओ गोबरा, अरे 12 बज गए, अभी तक सोते है साले, उठ। गोबरा, ओ गोबरा, गोबरा, उठ, गोबरा, उठ बे। कब तक सोइहे बे? उठ, गोबरा, उठ बे साले, बियार डाले चले के है। सुनत नाई है गोबरा। अरे हम लोग जो फर्जी दिमाग चाटे हैं, दोस्ती देर से घुराओ, मुड़े कर, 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 कर। दिमाग चाटे हैं। अब ससुर के नाते तुमका बताई था। मर गयो ससुरो, मर गयो। आवा मजा, गाल फाड़ी का। उठ साले, चल खेते में चल। मार दियो, हम नहीं रखे। काहे ना चलिए? ले फरुआ पकड़, चल उठ। हम नहीं रखे होते फर्जी। काहे? मार दियो, अतनी तेज गिर गया इनके ना, भरी नींद में कोई था आयो जगा दियो, चर चर खोपड़ी तर था रात मुंह फर्जी के। वहाँ खेते में पानी लगाए हन, बियार डारे के है कि ना डारे के है? हम न जइबे लगावे पानी। रात भर मोबाइल चलावत हो, तो दोपहरे 12 बजे तक तू पड़े सोवा करत हो। हम न जइबे, हम न लगइबे पानी वानी, जाओ लगाओ उधर। न लगइहो, काहे? न लगइबे, हम गुस्सा न फर्जी न करो। उठाइबे फरुआ के बेटे बेट तुमका सोझा देब अब्बे। पकड़ फरुआ, लेके चल। हम न जइबे, आ जा पानी लगा। काहे न ले जाइए? तो हमार बियाह नहीं कराया, न जइबे पानी लगवावे। अरे तो बियाह पहले खेत ओत बोए ले, तब तो बियाह करइबे। पहले हमार निकाह कराओ, फिर उसके बाद जइबे पानी। निकाह कराओ? हाँ। चल जल्दी उठा। हम न जइबे। काहे न जइहे? हमार जब तक निकाह न करे, हम न जइबे। अब्बे बताई थे तुमका, चल साले। हम न जइबे। चल उठा फरुआ, चल। हम न जइबे। काहे न जइहे? न जइबे। सही न जइहे? न जइबे। न जइहे, मत सही? हाँ, हाँ, न जइबे, न जइबे। रुक जाओ, तुमका हम बताई थे, इलाज करी थे। पाई गयो, यही पसीन लाग रहे हो। चल, चल खेते में चल। हम नहीं जइबे। चल। हम नहीं जइबे। फरुआ उठे, चल। हम नहीं जइबे। अब्बे सोझा देबे तुमका। हम नहीं जइबे। चल। हम नहीं जइबे। चल, चल। हम नहीं जइबे। हम नहीं जइबे। सर, चल, चल, साथे चल। हम नहीं जइबे, जाओ। चल, साले, चल। हम नहीं जइबे, जाओ, हम नहीं जइबे। चल। हम नहीं जइबे, हम नहीं जइबे, हम नहीं। ओहो। हम नहीं जइबे। जब तक निकाह न करवाई, हम नहीं जइबे। चाहे जौन हो जी, एको काम न करबे करके। तो हमार निकाह करवाओ। हमार निकाह करवाओ। निकाह करवाओ, नौटंकी, परेशान कइ के रखिस है। हमार निकाह करवाओ। चल। निकाह करवाओ। निकाह करवाओ। अरे निकाह पहले खेत ओत बोए ले तब निकाह कराई। चल, चल सारे, चल। हमार निकाह करवाओ। अच्छा चल उठ, कराए देबे, उठ। सही उठ। कराए दे हो। हाँ, कराए देबे, उठाए। तो मिला फोनवा। केका मिलाई? उ हाफिज जी थी आवे निकाह करवावे। अच्छा, हाफिज जी का? हाँ, हाँ। रुक जाओ। मिलाओ अब्बा फोनवा जल्दी से। रुक जाओ, लगाई थे। हेलो, हाँ हाफिज जी, सलाम अलैकुम। अरे वो लड़कवा के निकाह करवावे के रहा, तो चले आइते तनी। अरे नाही, पहिले मेर के ना किहा जाई हो, बंदूक अंदूक नाई है। जेल चले गए रहन, वही खातिर हम, तुम रिपोर्ट लिखा दिया रहा। अब कुछ ना है, लड़के के निकाह करवा दी, ठीक है, पैसा तुमका एडवांस देबे, तुम आए जाओ पहले, ठीक है, तैयार होके जल्दी आओ, लड़का बड़ा हमार परेशान है, ठीक है, आओ। का कहिन? कहिन है कि आइत है, हाँ। परेशान हमका न किहो, जो है निकाह पढ़वा देबे तुम्हार। तो ऐसा करो, जाओ ई कपड़ा उपड़ा नहा वहा के आओ, तब जो है तुम्हार निकाह करा दी, ठीक है? सही जाई? हाँ, जाओ। आवत है? आवत है, आवत। काम वाम न करे जाइबे? काम तुम पहले निकाह करा देबे, तब जाइबे, तब चलो काम करे। हाँ, ठीक है, जाइत है। हाँ, जाओ। तुम हो तैयार हो जाओ। ठीक है, चलो। अरे अब्बा मनसाय के आज हमार बियाहवा कराए दे हैं। नहीं तो जल्दी नहाए धो के कुर्ता उर्ता पहिर के आइत है। आज निकाह तो होइबे करी। अरे यार, का नौबत आइ गए है बताओ। वही निकाह निकाह नाय पढ़ाएन, गाड़ी घोड़ा साला छोड़े के पर गा, साइकिल से नौबत आइ गए है चले के। फिर वही फोन लगाइस है, चली देखी यार, जाए के जू तो नाय कहत है, चली देखी का हाल होत है हुआँ। चचा, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम। और खैरियत है? हाँ, ठीक है, हाँ, जाओ तो भैया। जाओ, जाओ, आज ऊपर। ई तो वही जगहवा हो यार, अब यही वहू दिन तो किस्सा है। आजो लागत है कुछ बन ना पाई जुगाड़। चलो चली देखी। वाह, नवा नवा कुर्ता मारी आयन बढ़िया, साफा वाफा सब बंधवा आयन, फुफ्फा बांधी ने बढ़िया ही बांधे नहीं है। अब देखी तो मौलवी साहब कब आवत है, अभी हमरे बप्पा ना आए हैं यार, और अतरा देर लगाए हैं फर्जी के। आवे तो मौलाना साहब का निकाहवा तो होइबे करी आज, बैठे तब तक। अरे आए तो क्या मौलाना साहब? सलाम वालेकुम मौलाना साहब। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम भैया। आ बैठो, आ बैठो। अरे मौलाना साहब, गाड़ी ले लियो तुम नवा? हाँ, ले ली यार, का करी। और पुरनकी गड़िया का होई? तुमरे अब्बा कत्ती खाली छोड़े के पड़ा। तो बैठो, इधर बैठो, इधर बैठो, इधर बैठो, तेरे कत्ती जगह छोड़े। ठीक, कहाँ रह गया अब्बा तुमरे, कहाँ रह गया? अरे अब्बा आवत है, उनके काम तो जानते हो, पहले ना आए रहा, देर से आए रहा, अब सिक्को देर से लागत है ये। हाँ। तो ये मौलाना साहब बताओ, ये गड़िया यार तुम्हार कौन वही है? अरे यार, का करे, तुमरे अब्बा धमकी दिहिन ना है। हाँ। दोबारा निकाह उकाह पढ़ाए ना है हम कोई के। हाँ। मनी सब खतम होइ गवा, गाड़ी बेचे के पर गा। हाँ। हाँ, यही चोरी गाड़ी होए। चोरी करतो का? हम करीत ना है, लेकिन करे के पर गवा, का करी? चलो, हमसे दुनियादारी से का मतलब? तो ई साफा वाफा कपड़ा उपड़ा क्या पहने थे? अरे मौलवी साहब, वो हमरे दूर के फुफ्फा आए रहे बांधे साफा, एक कुर्ता तो हम अपने बूतन पहन लिया है। फुफ्फा बांधे ना? हाँ। बढ़िया बांधे ना, बांधे के बंधा है बढ़िया ना? हाँ, बढ़िया। हाँ। हाँ, बुलाओ अब्बा, बुलाओ अपने। अब मत देखो, मत देखो। हम भैया चली थे, हम निकाह ना पढ़ाए पाई। अरे रुको, रुको, काहे भागे? हम भैया ना पढ़ाए। पहले बात तो सुनो, काहे भागे? अरे वो देखो ना, फरुहा लिया उधर, फरुहा, फरुहा। अरे फरुहा लिया तो खेते जात है। अरे मौलवी साहब, कौन गोड़े मारे? वो हम रोवे पीटे चिल्लाए लागे रहन, यही मारे निकाह करावे का त्याग, तो तुम जल्दी निकाह पढ़ाए दो, बहुत ले जा खेते। और हमहू लिए जाते हैं साथ में, यही मारे आए हैं। तुम बैठो, आवे दो, आवे दो। चलो ठीक है। बैठो दो। आइ गयो मौलाना साहब, आइ गयो? हाँ, हम तो आ गए। ये देखो, पेट फुला के चले आए अब्बा तुमरे। ये देखो, न सलाम न तो इनके समझाए नहीं पाओ सारे लौंडे। अरे हम का समझाई, हम अब्बा, हम का समझाई कि हम इनका साहब, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। आओ। जल्दी से तनी निकाहवा पढ़ा देते, वो बियाड़ बोवे जाए कहन है। नहात वहात है कब भाव? अरे हम का जानी नहात है कि ना नहात है, तुम ही पूछो, हमका खाली निकाह करवाओ बस। ई का, ई पेटीकोट पहन आए हैं? अरे पेटीकोट ना हो मौलाना साहब, ये लुंगी है, ऑनलाइन मंगाया था मैंने ना, बहुत बढ़िया, इसमें जेब वेब सब है। ये देखो, अंग्रेजी बोले के जानते हैं। अरे ई सब हमका बात ना चाहिए यार, हमका खाली निकाह करवाओ और कुछ हम ना जानी थे भैया। मौलाना साहब, इसका जल्दी से निकाह कराओ। ई का हियाँ काहे चढ़ाए हो? अरे गर्मी देखा तो। अरे गिराए ले अब्बा, तुम हो मौलाना साहब का। जून महीना। गिराए लो, गिराए लो। नहाई नहाई नहाए, कत्ते दिन होइगा नहाए नहाए? अरे हमार निकाह करावे के कि लौंडे के निकाह करावे के, हम नहाई चाहे ना नहाई, लौंडे के निकाह तुम कराओ। हम नहाए हैं, हमार निकाह करवाओ, उनका निकाह ना होई, समझो? उनका निकाह होइगा मौलाना साहब। चलो ठीक है, बैठो। बैठ, बैठ। दूर हटो यार, चपके जात हो मार हुआ, अरे। मैं नापाक कह दे हो। हम पाक हन यार, ऐसी बात ना है। चला बैठो। तो ई बताओ लड़का क अब्बा। हाँ मौलवी साहब। तुम अत्ता मान कैसे गयो निकाहवा कत्ती? तुम अरे तो मान का, जाइत रहा बियाड़ बोवे खेते में हन। हाँ। अभी काम कहन ले चली बोवाई। हाँ। जइबे नाहीं की से सोवत रहा, पकड़ा, बहुत घसीटा है, नाहीं मानत रहा, तब जो है बस उन्हें कराई दी, तब जाई बाद में खेती की। सुनो तुम मौलाना साहब और अप्पा, तुम यही सब बात बाद में करो, पहले हमारा निकाह करवाओ, ये सब हमको कुछ नहीं। लौंडवा चुप बैठ, तो ये पहले से सोवत है लड़को क अब्बा। अरे नाही मौलाना साहब, ये रात भर मोबाइल चलावत है, पता नहीं का मैं इंस्टाग्राम पे इंस्टाग्राम चलावत है। हाँ। रात भर चलावत है, सुबेरे 8 बजे तक, 9 बजे तक सोवत है। हाँ। यही बतावा तुमका। तुम दो मिला फिर से हमार निकाह ना हो जाओ ना। नाहीं, निकाह तुम्हार होई। यार, होई। सुनो, बैठो, निकाह तुम्हार होई। हाँ। और आज हम निकाह कराए के जइबे। तुम दिनों ऐसे भाग गए रहो। अरे, उ दिन ऐसे रहे तो चले गए रहन, अब चुप्पे रहो, उ सब बात ना खोदो। चलो बैठो। निकाह पूरा कराए के जाए मौलाना साहब, ठीक है? अधूरे में छोड़ के जाओ ना। तो बिटिया से बातचीत करे हो आजकल? अरे यार, 2.5 साल से बात होते, तुम उ दिन पिछले आए रहो, पिछले महीने में तो भाग गए यार। अब अबहू ना होए दे तो बिचुक जाई। बिचुक जाई? लगिए ना है का? अरे मौलाना साहब, हमार कहे क मतलब ई ना है। अरे वो दूसरे से बियाह कइ लिया तो हम ऐसे रह जइबे। अच्छा, तो ई मेर बताओ ना यार, तुम तो हमका घाबड़े कइ दिए रहो। तो पैसा कौड़ी तो जनते हो? हाँ मौलाना साहब, 500 रुपया चलत है, वही ले लिहो। 500? हाँ। या 3100 लेबे? अरे नाही मौलाना साहब, ई फरुआ देखत हो? इससे हम खेत गोड़ित है। अरे। अच्छा, अच्छा। हम भैया निकाह ना पढ़ाए पे हम चली थे। अरे मौलाना साहब, का है, का है? सुनो बात। ऐसे पहले यार डरवा के भगाए दिन है अब्बा तुमरे, अब हम चली थे, हम ना पढ़ाए पे। अरे मौलाना साहब, ए अब्बा, हाँ। तू का दिखात है यार मौलाना साहब का? अरे यार, फरुआ इधर रख दी, फिर कौन? अरे कौन गोड़े कत्थी लाए मौलाना साहब, कौन गोड़े कत्थी? तो घरे नहीं रख के आए पे। अरे तो जावा जाता है, खेतिन जाता है, हम रोज चिल्लाए लागिन, हमके निकाह कराओ अब्बा, निकाह करवाओ। यही मारे तू फोन कर दी, तुम आए क्यों जल्दी से? अब करा दो, काहे यार देर कराए हो यार, जल्दी कराओ। बैठो, बैठो, कायदे से बैठो। बैठो अब्बा, नीक से बैठो। बैठे तो हन यार। ए लड़को का अब्बा। हाँ? तो इनके निकाहवा कराई? हाँ, हाँ, करा यार, सोचत का, जल्दी कराओ। तो और एको लड़का है तुमरे? हाँ, एक लड़का है अभी। कहाँ है? ऊ दिल्ली गवा है, कमात है। बड़ा है कि छोट है? ई बड़ा है, ऊ बड़ा। ई बड़ा है? ना, ना, वो बड़ा है, दिल्ली वाला। तो ओके पहले निकाह कराओ। अरे, बड़े छोट से ना, मतलब, हमार पहले कराओ यार निकाह, पढ़वाओ जल्दी। चलो, तुम यहाँ दबाओ, नापाक आदमी पीछे बैठे हो यार। अरे, तो हम नापाक दिखाई दे का? चलो यार, दबाओ। और कतरा दब जे यार, गिर जे पीछे। तो जान जाई तब का होई? जब होई जाई, निकहवा हो जाई, ओके बाद का कह पाए, कुछ ना कह पाए। चलो ठीक है, बैठो कायदे से। ठीक है। ऐसे बैठो, ऐसे पलथी तूर के। कौन में? पलथी तूर के ऐसे बैठो, ऐसे जैसे बैठा जात है। ऐसे? हाँ, ऐसे बैठो। ऐसे ना। बस? हाँ। ई का काहे चीरे है रे? तब कौन में बैठी हो इनमें? हाँ, ऐसे। हाँ, ऐसे बैठ कायदे से। ठीक है। बता मौलवी साहब, किधर बैठे? बैठो, बैठो, ऐसे बैठो। अरे मौलवी साहब, ई नापाक आदमी है यार। हमरे लौंडा तक हमें नापाक बताए, अब बियाह उआह सब ना हो जाबे निकाह तुम्हारा। अरे अब वो गलती हो गया, गलती हो गया, गलती हो गया। हाँ, बताओ। लौंडा पप्पा, हाँ। नीक से बैठो। हम तो नीक से बैठे हैं। इस समय वो दुल्हा बना है। हाँ। हाँ। निकहवा को कराई, निकाह करौनी हमें तो देबे कि ई दी, बताओ। तो का मारे पीटे हो ना? निकाह करौनी तो दी, पैसा हम देबे ना। हाँ, पैसा तुम दे हो। हमसे हमार बात माना जाए। हाँ, चलो। किधर बैठी? यार एक बैठो, यार एक। इधर ना बैठबे ना, इनके लग बैठबे, हम बीच में बैठबे। चलो, बीच में बैठो तुम। लेकिन बैठो। मौलाना साहब, एक बात है। का? हम इनमें ना बैठ पाइबे। तो कौन में बैठी हो? हमरे झाड़ा लाग जाते। हम इनमें बैठ लेते, इनमें। चलो, ऐसे बैठो। ठीक है मौलाना साहब। देखे रे मियानी फटी है, मूंद न रे। तुमका ई सब न देखे का है मौलाना साहब, इतनी लोग कौन पता है। लौंडा तुम्हार? का करी यार, जल्दबाजी में हम कराए थे निकाह, कराए दो हम, हमरे खेती के देर हो। बैठ कायदे से, घूम। करवाओ आप जल्दी, बहुत देर करवा दियो, अब नाटक बहुत है, आप करवाओ। चलो बैठो। हाँ, बैठो। टोपी वोपी तुम्हार कहाँ है? हमार टोपी घरे रखा है। तो मूड़े पे कुछ बंधी है? अरे यार, अब तुम ऐसे पढ़ाई तो कराओ यार, ऐसे कराओ, जल्दी देर होत है। अंगौछा जाओ, दौड़ के लेके आओ। अरे यार। अरे रहा दो यार, बहुत दूर घर है यार, तुम करवाओ, ऐसे करवाओ। तो पढ़ाओ। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। अऊज़ु बिल्लाहि शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अब भाई का होत? निकाह होत है भैया, निकाह होत है। फिर से निकाह करत हो का? अरे हमार निकाह ना होत है, तेरे छोटके भैया के गोबरा के बियाह होत है निकाह। हाँ भैया, हमार निकाह होत है। बड़े हम हमार पहिले करे के चाहे कि तू अपन करिहा? ई लौंडवा तुम्हार होय? हाँ होय, दिल्ली से पता नहीं कैसे आइ गवा। तू कब आए दिल्ली से? अरे कौनो गौवा के फोन कर देते, हम फोन से चले आए हैं। मौलाना साहब, ये दिल्ली से लौट ही आवा। तो का, तो लाओ इनके पढ़ाई और का। तो चलो फिर शुरू करो। हाँ ठीक है, शुरू कराओ। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। रुक जा मौलाना साहब, बड़े हमन हमार पहिले होई, ये नाबालिग है। नाबालिग है रे तैं? कहाँ नाबालिग हन यार? नाबालिग में पढ़े तो उनका भेज देब जेल। आय लड़कवा के बप्पा, तो तुम हमरेन पिंडे यार परे रहत हो। अरे यार, तो यही बेर बेर कहत रहा, निकाह कराओ, निकाह कराओ, तो यही तो परेशान किए है। हम तुमसे एक मारे पहिले बताए रहन कि तुम्हरे दोसर लौंडा है कि नाहीं है। हाँ, तो लौंडा है, दिल्ली में रहा, ई पता नहीं कैसे आई गवा यार, को बताए रही। पहिले हमार है, तब इके होई। अरे मौलाना साहब, हमार करवाओ यार, उका का देखत हो? तब भैया सुनो, ये बताओ, तुम्हार हम पहिले कराए दी, वो तो बात ठीक है, तो तुम कहूँ ढूंढे ऊँढे हो? ढूंढे ना है, जिससे हम बात करते हैं, उससे ही बात करे लाग है। आए रे तो छिनरा हा। और का? बड़ा कमीना लौंडा है यार ई। मौलाना साहब, हमार सबसे पहिले बियाह करवाओ, ने फरुहा देखत हो? मुड़वा काट ले। तुम्हार दोनों लौंडे हैं भैया, छिनरी छिनरा। हम चली थे, हम ना पढ़ाए। अरे रुको मौलाना साहब। हाँ बताओ। अब तुम आए हो तो यार खाली ना जाओ। हाँ, ऐसा करो, हाँ। तुम हमारा निकाह पढ़ाए दो। अरे बाप रे दादा। बप्पा फिर से बिहवा करिहो का? अरे यार, तो तू लोग लड़त हो तो का हम लोग भाग जाए? तू लोग लड़त हो तो हम का करी बताओ? तो हम बड़े, हमार होक चाही कि के होक चाही? मौलाना साहब का बुलाओ, पैसा देख है कि नहीं देख है, खाली चले हम दादा चलित है, तुम तो तीनों छिनरा निकले हो। अरे रुको मौलाना साहब। नहीं तो ए मौलाना साहब, ए निकाह कराए ले हो। चले दो ने, हमहू छिनरा। ए, पहिले हमार होई। तो पहिले हमार होई। अरे पहिले हमार होई। अरे पहिले हमार। अरे पहिले हमार। हेलो दोस्तों, कैसे हैं आप सब? उम्मीद करते हैं आपको ये वीडियो पसंद आएगी। दोस्तों, गोबरे का पार्ट 2 ये वीडियो हमने बनाया है, इस पे आप लोग भरपूर प्यार दीजिए, लाइक, कमेंट, शेयर करिए और सब्सक्राइब करिए। और आगे भी हम लोग बहुत बढ़िया अच्छा वीडियो बनाने का प्रयास करेंगे। दोस्तों, जो पहला गोबरे का निकाह था दोस्तों, उस पे आप लोगों ने अच्छा प्यार सपोर्ट दिखाया। और दोस्तों, ये गोबरे का निकाह पार्ट 2 है। और दोस्तों, अगर आप लोग इस पे 1 लाख से प्लस व्यू ला देते हैं तो हम लोग गोबरे का पार्ट 3 बनाएंगे, जो गोबरे का निकाह पार्ट 3 बनाएंगे हम लोग। और प्रोफेशनल वीडियो रहेगा। और दोस्तों, हाँ, उसमें हम आप लोगों को दिखाएंगे कि गोबरे की दुल्हनिया कौन है। और हाँ, उसमें दुल्हनिया भी रहेगी, एकदम रियल वाली भाई लड़की रहेगी। तो आप लोग जल्दी से इस पे 1 लाख प्लस व्यू कर दीजिए। तो दोस्तों, मिलते हैं किसी अगले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए गुड बाय।